पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया रे। जब देखो बुढ़वा हरदम बलौते रहत है। दुअरिया पे सुरती खाए के थुक थुक हरदम घरा गंधवाए रहत है। दुअरवा मुहरवा त एकदम नकिया नाई दे जाते उहाँ। बुढ़वा मर जाते ना, तेका बरही तेरही कह के हम जान छोड़ाए लेत। ए पतोहिया। न जाने अब काव घट गए दहिजरा के नाती के, जौन पतोहिया पतोहिया चिल्लात हइन। का बाबू? भितरा तखवा में तनी देख, हम बीड़ी रखे ही, लइके आओ तो। बीड़ी नाय बा, एक्कै ठू रहा है, एक जनी माँगे आइन, तोहार बेटउआ उठाए के दइ दिहिन। बीड़ी नाही बा? नाही। तनी देख, 5-10 रुपया हो तो केहू से कह के हमार बीड़िया मंगवाए दे दुकनिया पर से। कहाँ रुपया धरे हो कमाए के? यहाँ जहरवो खाए के एक्को रुपया नाय बा, तुहें बीड़ी सिगरेट पड़ा बा। हमार बेटउआ कमाए के तोका देते नाही? केका देथिन कमाए के? तोका देत है, और केका देत है? हम तो बुढ़ाए गई, का कमाए लायक है हम? तू नाय कमात हो, तो एक ठू तोहरे जौन दुलरुआ हइन, उनसे मांग ले, वो तुम्हें पैसवा दे दइहें, तोहरे लिए सुरती बीड़ी लाए दइहें। दिना भर सुरती बीड़ी खाए खाए यहीं फेंके रहत हो, का हम झड़ुइया लेके हरदम साफे करत रहब? एक जनी हइन तोहरे दुलरुआ, खाए खाली साँड़ की नाई हरदम घूमते रहत हिन, और हम तुम्हें खियबो करी और सुरती और बीड़ी के पैसो देई। हमही के इतना सुनावत है, अपने मनसेधुआ के काहे नहीं सुनौते? का उन्हें सुनाई? वही एक जनी तो हइन कमाए वाला, आ तोहरे दुलरुआ हइन खाली खाए के घूमते नजर आवत हिन। अरे अबहिन उ घूमत बा, जब ओकरे ऊपर जिम्मेदारी पड़ी ना, तो उहो कमाए लागी। का भय बाबू, काहे इतना हल्ला मचावत हो? का भय मोटकी, बाबू काहे हल्ला मचावत हइन? देखो ना, एको पैसा न लेवे के न देवे के, दिना भर खाली सुरती और बीड़ी मांगा करत हिन। हम कहाँ से इतना पैसा पाई के नहीं सुरती और बीड़ी लाके देई? देखत है अपने मेहररुआ के काव कहत बा, खाली खिया खिया ओका पड़िया बनाई दिए है। तनी ओका समझाए नहीं सकते? का एका समझाई? अगर एका हम पड़िया बनाए है तो तुहू तो पड़वा होई के घूमत है। हई पड़ियवे तो तोर दिमकवा खराब किहे बा। हम पड़िया ना हई, पड़िया हइन तोहार बूढ़ी, जौन गहिन अपने बहिन के घरे, 4 महीना से उनके दुआरी चाटत हइन। का रे हरामजादी, झगड़ा होत बा हमरे बाबू से, तो हमरे माई के लेके काहे हमें घसीटत है? अब्बे गड़िया पे एक्के लात मारी, जाए कोई दुआरिया पे गिरबे। अपने बाबू के देखत ना है, हमें काव काव कहत हइन? उ हमार बाबू हइन। अच्छा, उ तोहार बाबू हइन, हम तोहार केहू ना हई? तू हमार रहतिउ ना त हमरे परिवार के संभरतू। तू हमरे बाबू के संभारी ना पावत है, त हमरे परिवार के का संभरबू? तोहरे रोज के किचिर किचिर से माई मौसी के यहाँ जाके 4 महीना से बैठी बा। हमरे किचिर किचिर के चलते नाई तोहार माई अपने बहिन के यहाँ गहिन। उ चट्टू हइन, चाटे खातिर गहिन। जहाँ चाटे के मिल जाई, वहीं पहुँच जइहें। देखत है तोरे समनवे कैसन बोलत बा तोर मेहररुआ, अब समझ ले कैसन बा। तुहू तो कम ना है, तुहू तो बोलते जात है। अरे तनी मिलजुल के रहो। ऐसे मिलजुल के रहा जात है? ए बाबू, तुहू तो दिन भर पतोहिया के हरदम रेताए रहत हो। खेते में से आवत ई नाय बनत केहू कायदे के दाना पानी दे दे। यहाँ तो हरदम झगड़वे होत रहत है। झगड़वा होई ना, तनी देख अपने मेहररुआ के कैसे नखिया देखावत बा हम्मे। आपन अखिया का फोड़ लेई बुढ़ऊ, तनी तय तो चुपाई मार के रहो, हम तो बाबू के बोलते हई। तू इतना ही बोले वाला रहते हो ना तो आज हमार ई हाल होइबे नाय करते। तू खट खट देत हो, ई दहिजरू के नाती अपना तो खइबे करत हिन, अपने छोटके बेटउओ खियावत हिन। खाली तू ही कमाए के लिए बना है का? तू एक बात ई बताओ बाबू, छोटके के बियाहवा काहे नाय करावत हो? तोर बियाहवा कराए के तो हम अघाए गए, अबहिन छोटके के बियाहवा करावे के बाकी बा। का रे मोटकी, तोर शिकायत हम पूरा गउँवा में सुनत हई। केहू आवत है का तो ओकर समनवा मुँहा खोल के चली आवत है। का घुघुट काढ़ी, बियाहवा में तो सब हमार मुँहा देखी लिए जब जयमाल पड़त रहा, अब का उनके समनवा घुघुट काढ़े जाई? तब तू बेटवा जनते हो नाही, जब तू घरा में नाय रहते हो, हम सोवा रही थे, ती कुकुरियन के नाई look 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 ई घरे ऊ घरे ऊ घरे किहा करत है। ए बाबू, आपन जबनिया संभाल नाय सकत हो, अपने पतोहिया के ऐसे बोलत हो, कुकुरियन की नाई, कुकुरियन की नाई। अरे कुछ औरो तो बोल सकत रहे हो। देखे हो अपने बाबू को, देखे हो कैसे बोलत हैं, दिना भर हम्मे ऐसे बोलत रहत हैं। और कैसे बोली? 5 रुपया मांगी थे, एकरे 5 रुपया नाय निकलत। 5 रुपया के लिए हमें भीख मांगे पड़त, तनी हमें पतोहिया 5 रुपया दे दे, उहो एकरे नाय निकलते। का रे, तै हमरे बाबू के 5 रुपया नाय दे सकी रे बीड़ी पिए खातिर? अब तुहू हमें बोलत है दहिजरू के नाती, तुहू बापा जैसे ने हमरे ऊपरा चढ़ बैठत है। हमरे अस रहा तोरे यहाँ हम टिक गए, नाहीं तो ना पचासों जनी हमें पूछे वाला रहिन। हम चाहते ना तो वहीं बियाहवा कइ सकत रहे, वहाँ बियाहवा ना कइ के हम तोहरे लगा चली आए। मुँह झौंसा कहीं के। हमसे ज्यादा झूठ ना बोलू, सब जानी थे तोहरे बारे में। केहू तुहे नाहीं पूछत रहा, यही से यहाँ टिकी बाटिउ। कहीं और गए होतिउ ना, चार दाईं लात खातिउ पहुँच जातिउ अपने नैहरे। हम चली जाइब ना अपने नैहरवा, नहीं रड़ुआ बन के पड़ा रहेउ दहिजरू क नाती। देखी थे तोहरे बाबू के रोज कपड़वा के धोवत है, नाहीं धोइहे ना तो देहिया में किरौना पड़ जाई बुढ़ऊ के। ए बनवारी, अब सुनत है तोर मेहररुआ काव कहत बा? अब इहे कुल हमें सुने के रहि गए, बुढ़ौती में हमरे देहिया में किरौना पड़ जाई। अरे बाबू, तुहे नाय कहिस है, हम्मे कहिस है कि हम नाय रहिब, तोहर कपड़वा के साफ करी, तोहरे देहिया में किरौना पड़ जाई। तू अपने ऊपरा काहे मार लिहो? नाही, हम नहीं कहे है। सुन्यो, उ हमही कहिस है। अरे जाए दो बाबू, केहू कहे से का केहू के देहिया में किरौना पड़ जात है? अच्छा, छोटुआ कहाँ गए? हमसे काहे पूछत है? हमरे नाई उहो कहीं पड़वा के नाई घूमत होई। ए काका, तोहरे लोग रोज रोज काहे झगड़वा करत हो? अरे देखत है ललका, हमार बेटऊ अपने मेहररुए के ओर से बोलत है। हमरे बीड़ी ना रहा, हम बीड़ी के लिए 5 रुपया अपने पतोहिया से मांगे, वही के लिए ई झगड़ा करत बा। हम कमाए जात हई का दहिजरू के नाती? ए बुढ़वा, 5 रुपया तोका कहाँ से हम देई? देख सुन ले, काव कहत बा। ए बुढ़ऊ, तोहरे बेटवा से हम भारी हई। तू तो है बुढ़ऊ, नाही तो हम तुहे बढ़िया से बताई देई। ए जीजी, अब बर्दाश्त के बाहर होत बा। ए काका, अब अपने छोटके बेटउओ के बियाहवा कराए दो। जौन रहिया में सड़वन के नाई घूमत बा, तू ही लोग के बेइज्जतिया होत बा। अरे कैसे हम बियाहवा कराए देई? तोर अखिया फूटी बा, केन्हन के अखिया फूटी बा? अबहिन ओकरे ना मोछ आए, ना दाढ़ी आए, बियाहवा कैसे कराए देई हम? ए ललका, ये अपने छोटके बेटउआ के बियाहवा नाय करइहें। जानत हइन कराए देब ना तो ओकरे ऊपर जिम्मेदारी बढ़ जाई, मेहनत करे के पड़ी। अरे जब से हम आए ही, इनके बेटउओ के गड़िया धोवत है, एनहू गड़िया धोवत है। केतना दिन तक दुनो जनी गड़िया धोइब हम? तू पतोह है, तू पतोह बन के रहा, हमरे सीना पे चढ़ के ना लोटो। अरे और मोहल्लवा में पतोह हइन, तोहरे नाई के नाई सब बोलते जात हइन। ए बनवारी, अपने मेहररुआ के हमरे अखिया के समनवा से हटाए ले, एका देखते हमरे पाव भर खून घट जात है। का रे, हमरे बाबू के नाही, कम से कम हमरे इज्जतिया ख्याल रख, कम से कम तय तो शांति बनाए के रख। का शांति बनाए के रखी दहिजरू के पूते, आय? का शांति बनाए के रखी? देखत है कैसन बोलत बा। बाबू, कम से कम तू शांत रहो, ई तो शांत होए से रही। ए काका, कम से कम तू तो आपन मुँहा बंद रखो, जीजी तो ऐसे हइये हइन। तै का बोलत है रे छिनरिया? अरे सूप हंसे तो सूप, चलनी हंसे, जेकरे अगवे से गाड़ी में 72 ठू छेद बा। ललका के देख के शेर बनत है वो बुढ़वा। तू का सोचे रहे हो, हम्मे दबाए देबो? हम तू ही के दबाए देब। रोक ले बनवारी अपने मेहररुआ के, रोक ले। काव रोक लेइहैं? चुप रहो जीजी, ससुर हैं तोहार। ससुर हैं तो का करी, नाची? अरे चुप हो जा तोहरे लोग, एक ठू बीड़ी के लेके झगड़ा करत हो। गउँवा वाले देखिहैं ना तो खाली हँसिहैं, कहिहैं इनके घरा में एक ठू सुरती और बीड़ी के लेके झगड़ा होत है। ए काका, हम तोहरे लिए रोज बीड़ी सुरती लाई दिया करब। ई गड़कटहवन से तू पैसा ना मांगा करो। हाँ, हाँ, काहे नहीं? खानवो खियाई दिए, गड़ियो धोई दिए। जब 2 दिन करे के पड़ी ना, तो ला के फिर यहीं छोड़ जइबे। ये अबहीं जनती नाई बुढ़वा का, जब धोतिये में लागी पड़पड़ावे ना, तो समझ में आई केतना बार साफ करे के पड़ी।